मम्मी, एक जनी हमार जेठान है न, भुजैला एकदम। चिंता जिन करू, जितना सिखाए रहे कुल करे, मार के उन्हें चोखा बनाई दिए है यार। इतना मारे रहे, माटी खाई लिए है। दैनिया कतौ सुनई न ना, इतना ओकरे कान बा। अगर तू भुसभुसात रहबू, नाऊ नियस पहुँचे दौड़त दौड़त एकदम। आवत हईन, आवत हईन। तहर महतारियो नाउन हौ का? केके नाउन? कैसन हमरे महतारी के तू नाउन कहू? कैसन तू नाउन? अबे मार के तोहे भूसा बनाए रहे, फिर चली आऊ मुँह धोए के। अबे तोहे खमचे है, तब से फिर चली आऊ तू। मटिया तो लगई हमरे। लगई बा। ऐसे तोहे मार के लाल कर, कायदे से रहू नहीं तो हमरे संगे। जेठान है उत का भा? जेठान है, तो लाते सुधरबो। लाते करतब तो वैसे ही, करतब सही रहे, ठीक बा। लाते मनई बाते से ना अपना इतना इतना भर लेथू, हमरे लड़कन के फैलाई देबू ऐसे ही। तो सामने से देखात के कितना भरत है। हमरे लड़कियन बिदा छोड़त हू। तोहार लड़के कुकुर हैं। कहाँ गऊ? एकदम आज शांत हऊ, मारे है आज भले करे है। भूसा निकला बेचारी के, कोनो बात ना, ऐसे चुप हो जाओ। पूजा, बिट्टी, जेठान बनी। ऐसे मारब ना। अबे तो चढ़ी गई रहे, चोखा भब मोहे का। बोलाई लिया बा। बट्टियो बने त। बहुत कूदत हूँ, नैहरे, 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 कहाँ गई नैहरे? नैहरो लग बोलाई लो ना, तो पता ना लागे कहाँ गऊ। रोली, रोली, चिल्लाते रही तार माई बाबू, रोली, रोली। भुलाए जा नैहर, तेल ले गे नैहर वाले। भलुआ हवा आए तो लिया जाए, घबराओ जी। कैसन भलुआ हवा? तोहार आदमी है भलुआ। अब तोहार चंडा हवा आदमी है। हमार बहुत नीक बा। बड़ा नीक बा। इतना बड़ा बड़ा फैशन में इतना ऐसे ऐसे उड़ावा। उड़ावा। उही भलुइया में बझाई देब ना, थेराई जाबू, मिलबे न करबू। बोलिए बा तोहरे। बोलिए बा। आज जितना मारे हऊ ना, अब आए हमहू चलब आज ना। तू कैसे मरबू? आज केस करब। केस का होत जानथू? बाल। जौन। केस करबू? वो झोटवा में फंसाई सबके, घबराऊ जी। जा, फंसाई बहुत। जितना तहर मन बढ़ब ना, लड़त हो। हे नैहरे, फोन कइके जात है, कूद के नैहरे। जा नैहरे, जवाई तो है, देखी केवन आवत है नहीं। हाँ, अचार बनाए हऊ, द लइ जाम नैहरे। अचार हम सड़ गया और छोड़ के धरे, जा लइ जा। जौन दहिए वाला बा, हाँ। द रस्ता में तोहर पड़े पहुँचाए आऊ, द। रस्तों में जात खजौसी के लगा तोहर नैहर पड़े ना, द वैसे पहुँचाए आऊ। तोहरे से, तोहरे तो और गंधा जाए हमारे अचरवा। छुई तो देहे हऊ, तबे तो दहिया लाग बा। ज्यादा हमें गिरोरा जिन करा, गिरोरा जिन करा। मारे हो जितना आज हमरे कुल पिरातई बा। भले मारे। देखा वहीं पिरातई बा। काहे तै तो कूदत है? कूदी थे तो ज्यादा ए बिट्टी रोवा जिन, चला नैहरे जाबू, चला पहुँचाए दी, आवा चल। हमरे नाई हाथ गोड़ बा, हमरे नाई गाड़ी घोड़ा बा, हम ना चली जाबे। गाड़ी घोड़ा वाली, तेलऊ बा अम्मन। खाली सज लेबू, हीरोइन नैया लिपस्टिक के झगो लगाई लेबू। भले। मासई खाए हैं जना। नजरा। अरे राम रे, इतना फैशन सेट है, जौने में साड़ी उही में टुकली, ये घड़ियवा कहीं करियवा लग गए। आँखी देखे हो कब? नाही तो आई आँखी देखे हो, हमरा नाही आटत जाना बोलत एप्पल की घड़ी है। मन बात होत है। अरे राम रे, ये सहूरे भी ये देख देख, चल लड़कन के देखावा, चल लड़कन और चौड़िया खाए है, ई एप्पल लगावत, ई लगावत। जहाँ चलत रहा, वहीं तबे चार मिला देखबे करत। तू अपन दतवा सबके देखावा, पियर का, पियर, पियर। देखा जा, तोसे निके ही बाटे, समझो। बड़ा नगद बा कि कुकुर दांत बहरे। खुरपा के ने दांत ले आऊ, जेके मारा, उसके फंस जाए। बोलू जिन। हम जिन बोलू। अब बोलू जिन कहत ही। गरजब उतारा हो जानी। मार देब त मुंह पर पिस्ता फूट जाता है, बियन के लिए बहरे। बड़ा जन फुलाए हो ना, देखता पच के पट्ट से। बड़ी आऊ है। देख ला पहले बंगाली खिए पहुँचबू अब, हाँ। यही कहाँ से नया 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 बदलत रहत है। भले बदलत है। भलुआवत कमावे नहीं करत, देवत है के तो है। बाबू पेंशनिया। ससुर हमार हमहिन के मानत है, तोहे तो मनते ना, तू तो भाई के नोट ऐसे ही कमाई के धरत है अपने। पटाए हो का? हाँ। पटाए हो का? तोर सोच ऐसे गंदी। तबे तो बनवाते हैं इतना। तार भतार कमाता, भैया पूरा कमाई धै, अब डायमंड बनवाए हऊ, तो हम सोने के पहन ले, कौन बड़ी बात बा? तो हमार तो ऐसे तू जरा भाग जाओ यहीं से, मार ठोक के ना मुँह लाल कर देबे। चली जाओ यहीं से। ज्यादा बोलू तो जी नहीं। ए बेटवा, यहाँ आवा। बैठे। देखता है तोहार चाची कितना नागिन है। बेटा, हम नागिन है के नागिन है? कैसन तू ज्यादा मेरे बेटा गुपा है, काहे लिए तै? बेटउआ, अपने माई के नाई चिन्हता है? तो हमार बेटवा है, केनकर है? हमार नहीं है? भले, कबहूँ कुछ खियाए हऊ? हम तो जब बहरे जाए तब चाउमीन लिए थे, कि नाई बेटा? तब भले। ए भाई, यहीं आवा। जिन जाया। यहीं आवा। अघाई गयो। अघाई गयो। अघाई गयो। भैया बड़ी नागिन बना। भले। हमार बेटवा भाग खाए इनकर पतरी में नहीं छेद की है भले। ला। टोना पड़त है का तो हमरे बेटा के ऊपर? मन तो मारे आज से हमरे लड़कन से बोले मत है। अरे मोरी माई रे, हमरे बेटवा के, हमरे बेटवा फंसाई लिहे सी तो। बेटवा, बेटवा, बेटवा। कबो बेटवा के नून नहावत हूँ? ये से मोरा टेढ़ बा, नहवाए है आज हम एका, धोवाए हम। नहवाऊ है। खाली फैलाई दे हैं 10 ठोवाई के। तो काहे करत है? हम फैलाए, हम करब ना, ले, तोरे ले अपन मोबाइल, आग लागे तोरे मोबाइल, ले ले हे रहू। हमरे कोरम मोहनम ना आग लागे। मोहनम ना आग लागे, जौन है लटकाए हौ नथियो मन ना आग लागे। तुमसे जे 1 किलो घी खाए ते लड़ाई, हम जात ही दे। आओ बच्चे। तोरे माई बाबू कटबे नहीं। हट, हमरे बेटवा जिन ले जो। आओ बेटउआ। नहीं बेटउआ जिन जो। आओ, केकर लगे हुआ? जा भले। तोरे बेटवा को ना बहकाए के लइ गया ना तो बताऊ। अरे मोरी माई तो हमरे भतरा को बहकाई ले कुकुर यही तो। भतरा के पूछे चंडाऊ के, अरे मोरी माई। ए भाई ये जिन जो रे, ये कुकुर बाटे सबके ले ले हे रहा। अबे ले ले ले, बिहान तो बहकाउबे करब, जा। हाँ, बहकाऊ। अरे मोरी माई, अब तो हमार पत्ते कट हो जाई। कुकुरिया रोलिया का बताई, हम सबके बहकाए ले, हमरे आदमियों कहा था चोंडा हाउ। अब बेटउओ को बहकाए लेता, केतना करे दिमाग बा बोले के, हे भगवान। हमार तो रहाइस नाई ना, हम का करी अब? अपन घरे बांट लेई का? हमार मन का तब हम जाई ना जौनपुर रहे लगे।